अरे मोरी माई रे। सबसे फालतू चीज ना तुहिन दोनों जने यहाँ, ठीक है, सबसे बेकार जौन में जंग लाग बा, उसे कौनो काम के नाहीं है। आई हमरे मेहरारू बक्सा फेंकई। अरे आई है दिवाली, सुनो जी घर वाली, तेरे कंगने ने दिल धड़काया है, लगे सजना आज बउराया है। का रे, ए, का होत बा? का होत बाटे? अब बाबू, दिवाली की सफाई करत ही। मतलब मेहरारू के साड़ी पछारत बाटे, एका दिवाली के सफाई केहात हन? ई दिवाली की सफाई न होई, मेहरारू के साड़ी पछारा, साया पछारा, मेहरारू के बेड धोवा, मेहरारू के रूम धोवा, ई सब दिवाली की सफाई न होई? अरे बरधा सारे, एका दिवाली के सफाई नाहीं केहात हन। घरे के दुआर मोहार साफ करे के, पंखा उंखा पूरा जाला साफ करे के, एका कहत हन दिवाली के सफाई करे। लेकिन तू सारे मेहरारू का एक साड़ी कचारत बाटा। अच्छा, तू ई बतावा, हाँ। मेहरारू के घरे के लक्ष्मी बोलत हन कि नाहीं? हाँ। तब मेहरारू जब घरे के लक्ष्मी हन, तो उनकर साड़ी, साया, ई कुल न धोई, पछारी न, ई दिवाली के सफाई न होई? अरे तो बेटवा, मेहरारू के साड़ी पछारब ना, मेहर गुलम्मा कहात हन, मेहरारू गुलाम कहात हन, जवन तू अहा। अच्छा बाबू, तू ई बतावा, हाँ। लक्ष्मी के साफ सफाई करब सही है कि नाहीं? हाँ, लक्ष्मी के साफ सफाई करबा, तबे तो घरे में धन आए। तो मेहरारू के साड़ी ओड़ी न धोई, मेहरारू लक्ष्मी यही ने। अरे बरधा सारे, तोहई हम कैसे समझाई? ए, पछारा सारे, पछारा। हाँ, हम पछारब। एक आध दिन हमार मूड खराब रहे ना, तोहरे गाड़ी में सराख बम छुआई देबे, ऊपर जाके देखबा सारे, जौन कुल ई करत बाटा। नाही बाबू, नाही। सराख बम ना छुआया, बल्कि उ मिर्चिया हो पड़ाका छुआ दिया, चले। ना, ना, मिर्चिया ना छुआऊ, मिर्चिया हो पिट करते। सराख बम धांस दगत है, ऊपर जाके, जौन ऊपर जाके छितराई जाए। बाबू, अगर सराख बान छुआ देबा ना, हम तो चाहते यही चंद्रमा पे जाके, चला जाब चंद्रमा पे। अरे तो बेटवा, चंद्रमा पे ना रहबा, हाँ। फिर आके नीचे न गिरबा। हमका डिस्टर्ब ना करा, हम लक्ष्मी की सफाई करता ही, दिवाली की तैयारी है हमार। हाँ, हट जा। करा, करा, करा सारे सफाई। अगर आया हमसे 1 रुपया मांगे, हाँ। पड़ाका दगाओ भी, तोहरे हम पड़ाका दगाई देबे। अरे आई है दिवाली, सुनो जी घर वाली, लगे तेरे कंगने ने दिल धड़काया है, मेरा सजना आज पगलाया है। अलथी पलथी मार के राजा बाबू बन के बैठे से काम थोड़ी होई वाला बाटे। दिवाली आइ गई, साफ सफाई न होए, दिवाली की तैयारी न होए। नाही ना होए। ऐसे लागत जैसे सुनता ही नहीं, काने में ठेठी डारे बाटिन, ना होए। नाही ना होए। काहे के ना होए, हाँ? काहे के ना होए? हमरे हियाँ दिवाली के साफ सफाई कौनो काम ना होई, हमार मनसेधू करत है, बस उतना ही बा। हाँ, तहार मनसेधू, तहार साड़ी पछार देत बाटन, लुगा पछार देत, वही है दिवाली की सफाई, और कौनो दूसर काम नाहीं है। हाँ, तो हमार मनसेधू हमरे देही की सफाई करतन, हमार धोती कपड़ा पछारत हन, हमार ख्याल रखत हन, बस उतना ही साफ सफाई चाहे, और दुनिया भर के साफ सफाई ना करी। मतलब कि तहार कपड़ा लत्ता साफ हो जाए, तहार देह साफ रहे, वही है दिवाली की सफाई। हाँ। चाहे घर गंधाता ही रहे, घरे में माछी मरी रहे, ओका नाहीं कहत दिवाली सफाई, चाहे घर में कुकुर मर जाए, लेकिन ओका हमार मनसेधू ना हटाए। बस हमार मनसेधू इतने करे, हमरे मुँहे के लीपा पोती करे, हमरे शरीर के लीपा पोती करे, हमार कपड़ा सपड़ा धोए। अरे, उ सरवा तोहरे बस में बाटे, जितना कहत बाटे उतना ही करत बाटे। हमार सरवा एक सुनता ही नहीं बाटे। भले तोहर ना सुनई। हम तो भगवान से मनावत हई, तोहरे बेटा पाए कुकुर मर जाए, गंधाए सरवा किरौना पड़ जाए। हाँ, तो तू ही से फेंकवाऊ दांते से उठवाई। अरे, फेंकवाबू तब देखी था, फेंकवाबू। ना उठौआ। ओह, देखा, हम घरे के लक्ष्मी है, लक्ष्मी के सेवा करत है, बस इतना ही चाही। काहे कि सब चाहत हिन कि लक्ष्मी के पूजा होत है, गणेश जी के पूजा होत है, हम लक्ष्मी है, हमार पूजा हमार मनसेधू करत है, और का चाही? ए, देखा महारानी, तोसे हम हाथ जोड़ के एक्के चीज कहत बाटी, उठ जा कायदे से, जा घरे में लीप पोत दिया, दुआर मोहार बहार दे, भैंस ओस नहवाई दिया, आ कज्जी उज्जी लगाई दिया। कज्जी नाहीं त कबा, हाँ, कज्जा लगाई दे, बड़का आई बाटा। हम जाई भैंसी के नहवाई धोए, उनका कज्जी लगाई। अरे, तहार से ये रहन सहन रहे ना, दिवाली दिवाला में निकल जाए अबकी। हाँ, तो निकलै दा, और बढ़िया भवा तू अपन औकात जानी लिहा। आए खटिया पे लक्का से बैठ गए हैं। अरे देखा, देखा, अबकी हम मनवाए थे दिवाली, एक कायदे से मनवाए देबे, घर में एक दिया न जले देब, और तोहाई, तोहरे मनसेधू के मार खदेरब। हाँ, तो अबकी बार दिया तोरे पिछवाड़ा पे जलवाऊ। का कहो? तोरे पिछवाड़ा पे दिया जले। देखी था कौने सरवा के औकात बा, हमरे पिछवाड़ा दिया जलाया। हाँ, तो हमहू देखी थी कौने का औकात है, घर में दिया ना जलावे दे, जे घर में दिया ना जलावे दे ना, ओकर टंगिया फाड़ के चार टूका कहीं ना। तहार ससुर न जलावे दे, तहार ससुर, देखी था हम। ससुर के कौनो इज्जत है ये ना, ना जबरदस्ती अपन इज्जत बनावता है दहिजरू को ना। घरे में कौनो काम ना है, अलथी पलथी मार के महारानी होइ गइन, बैठी हन खटिए पे, मनसेधू पठाई दिन बाटिन, गाबा लुगा पछारत हन कर। हम ए घरे के लक्ष्मी यही, जब से तोरे घरे में आए ना, तोरे घरे कितना विकास हो गया, तोहार घर कितना आगे बढ़ गया, कारोबार में तो सब जने एकदम सफल रहा। अरे तू लक्ष्मी ना हो, ए घरे के कुलच्छनी हो, जब से आई बाटू ना, मार हमार बड़ा बड़ा बिल्डिंग लहलाता ही बाटे, मड़ही रही, मड़ही के मड़ही रह गई। आज जब कमाबा धमाबा ना, तो मन हमार कौन गलती है, हाँ? अरे, जितना हमार बेटवा कमात है, कुल लइके आई तोरे कोछम बांध देत है, लइ जाई धर दे तू पेटी में। जा हमार दिमाग ना करा खराब, जौन लड़ाई झगड़े के होई ना अपने बेटवा से लड़ा झगड़ा, हमसे जिन। देखा पतोहू, हम तोहई समझाइ देत बाटी, आज के आज घरे के सफाई होइ जाए के चाही और जाऊ बजारे से डिजली खरीद के ले चली आऊ बस। आया बा खरीद के लियाउब, तोरा मुँह में पड़ाका भी भर के दगाई तो मरी ना आऊ। अरे तब की लेके आइब इतना लक्ष्मी बम ढाई दे तोहरे अगवा, उड़ाई दे तू गए, साफ हो जाबू। तो मन करता है बार ना बम मंगवाई, हम तोका ब्लास्ट करवाई दे। अरे तोहे बतासा बिना तरसाई ले, तू जाने रहू। बतासा बे तू तरसा। केस दरवाजवा खुला बाटई? बिट्टी, ए दुलहिन, बुढ़ऊ। कहो, तू का करत है? का करत ही? हाँ। अरे, कहाँ के मतलब घर दुआर ऐसे गंधाई देई, दिवाली के साफ सफाई न करी। तू साफ सफाई करत रहा? नाही, हम तो खेलत रहे वही में। अरे, हम कहते ही पतोह बाटे, बिटिया बाटे, बेटवा बा, तोहका जरूरी रहा साफ करब? हाँ, बेटवा तो सरवा करत बाटे साफ सफाई। ई बतावा, हाँ। झाड़ू साफ करत रहा कि मोहना से? झाड़ू साफ करत रहे। हमका त नाय लागत तू झाड़ू साफ करत रहा, ऐसे लागत मोहना साफ करत रहा, रुमाल लपेटे बाटा। अरे, अहू निशान पगलई क्या? जब ऐसे ऐसे मारब, ऐसे ऐसे मारब, ओपरा ना गिरे, का तोरे माई के जंग मुड़वा गिरे? माई के नाम जिन लिहे, बताई देत ही है। चला ठीक बाटे, तहार से सरो कुछ पता ही था नाई बाटे, दिवाली आई गया है नजदीक मुड़े पे, घरे के ना साफ सफाई होत, कुछ नाई होत बाटे। बेटवा सरवा मेहरारू के जाके लुगरी पछारत बाटे। काऊ करता? लुगरी पछारत बा। अरे भैया, एका बचाए रहा, मोहना में चला जात बा, बड़ा घिन लागत, तोहरा ना घिन लागत है? त का करी, घर दुआर ऐसे गंधाई दे, घिनाई रह दे। नहीं, नहीं, जा एकदम बढ़िया साफ करे रहा। साफ करे रहा। अब पतोह तहार बाटे, ऐश्वर्या राय हीरोइन बनत बाटे, बिटिया तहार कुछ सुनता ही नहीं है, क्या हमार सुनता नहीं है? हाँ, तो तू का करे कि हुक सुनत है, तोहे ज्यादा जरूरी, तू ही सोवत है का घरा में? अरे, घरा हमार है, साफ सफाई न करी? बेटवा पतोह हो, यह न हो सकत कुछ जिम्मेदारी बनत है। अरे, बेटवा पतोह सब अपने मन के भायन, क्यों केहू के न सुनी। एक कहत बाटन कि हमरे देह के सफाई हो जाए, हमरे मेहरारू साड़ी पछार उठे, वही हो दिवाली के सफाई। चला ठीक बाटे, सब जने अपन अपन काम करा, हम अपन काम करत है। जा, जा, करा। हे बिट्टी, हे। का हुआ है? का होत बाटे? देखात नहीं तोहरा खी फूट के मंदिर बनावत है, कुल लड़के बनाए लेन, बस हमही नाय बनाए हई। मंदिर बनाते हैं, हुआ बाबू तहार परेशान है ना, अकेले झाला मुला झारत है ना, ओकर कुल ना साफ सूफ कराई ले। तू के थबर बाटू? हम के थबदे बाटी? हाँ। जात है सामान खरीदे। हाँ, तो हम अपन काम करते, जानी करा। काम करत हैं, बिल्डिंग बनावत हैं, जैसे लागत यहीं में रही हैं। देखा माई, तू पगला जिन ढेर के समझू। अगर मंदिर बनाए ले, दिवाली के दिन मंदिर के पढ़ब ना, तो ज्यादा आए हमरे पढ़े लिखे। हाँ, मार तू कलेक्टर हो जाबू की साथ में पहुँच गयो, एक अक्षर आवत ना, हिंदी ना लिख पाऊ तू, कलेक्टर बनत है मंदिर के लगे पढ़ के। हाँ, तो आज के बाद आवे लागे, दीपावली के दिन पढ़े से ना बहुत लड़के का आवत है। हाँ, हाँ, रोज रोज जिन खावा करे, एक दिन खाए के जी जाबू तू। फालतू ना बोला, हम जाबे ना, परेशान ना कर हम। फालतू ना बोलत है, एका छोड़ा चला। ना जाब कहे ना। ऊपर पर ही बनवा। हाँ, तो जा निकरा। आई गेन बिगाड़ दिन मंदिर पूरा बनत ना है सही। कहो दुलहिन। का अम्मा? तोहरे रच्चो लाज शरम लागत है, तू खटिए बैठ के मोबाइल चलावत हो। हाँ, तो आसमान पे बैठ के चलाई मोबाइल। अरे हम एका कहत रहे, बुढ़ऊ बुढ़ाई दे, अकेले परेशान हैं, झाला माला साफ करते हैं, तनी जाए के हाथ बटाए ले, तू करवाए ले, तू का छोट हो जा तू। अच्छा अम्मा, तोसे एक ठो बात पूछी? हाँ, पूछा। ई बताओ, मेहरारू घर लक्ष्मी होथिन कि नाय? हाँ, होथिन तो। जब मेहरारू घर के लक्ष्मी होथिन, त मेहरारू जही घर के झाला माला मारे, साफ सफाई करे बरे। मेहरारू के पूजा होत है दिवाली के दिन, तोहे पता बा कि नाही? अरे, तब घरे के लक्ष्मी तू बन गयू, हम बन गए, घरे के काम कुल मर्दे करही अब। हाँ, बुढ़ाई दाई तू लक्ष्मी बन गयू घरे के। हम बुढ़ाई गए? और नाहीं त का? के कहत हो हम बुढ़ाई गए? नाही, अबे तो जवान हो के। अरे, मने बेटवा के बियाह कर देत हम बुढ़ाई गए? नाही, अबे तू 10 साल के बेटिहनी हऊ। देखा, चाहे हम बुढ़ाई गए होई, चाहे जवान होई, लेकिन अब तू पतोहू हो। अरे बुढ़ऊ, हमार बस को कहाँ लग भगा? हे बुढ़ऊ। हे बुढ़ऊ, अरे हे बुढ़ऊ ना, हमार बस को कहाँ लग भगा जाता, बेचे ले जाता है, चलो बेचे। पतोहू, अब पतोहू देखा ढेर का पगला जिन, हम एका बहावे द्या। अरे मोरी माई, इतना कीमती बसका ले जाता बहावे बुढ़ऊ, तोहरे जांगर में आग लग जाए, धुआं फूट जाए। अरे कीमती ना है, कबाड़ है कबाड़। अब फालतू है सरवा घरे में जगह छेके रहा। अच्छा तू ढेर जानत है, ई कबाड़ है, एम्मेन हमार बहुत कीमती सामान है बुढ़ऊ हो। का बा एम्मे सरवा बिल भोक्का झांकत है। हाँ, तो तू रहाई दा। का रहाई दे? का बात है? स्वामी देख ला हमार बसका ले जाता है का घूरे में फेंके भी ना। बाबू राजू तू पगला चुका है का एकदम से? अब पगलाए तंगे बाटे, दिमाग तोर खराब बाटे। सारे हम दिवाली के सफाई करत रहे, ई कबाड़ का होए घरे में फालतू जगह फंसाए है। ई हमरे ससुरारी के निशानी है, बियाह मिले रहा, ठीक है? हाँ, त काहे जाए के ना ससुरारी, ये रहत जाता न दुनिया ने का हमरे इहाँ परा बाटा। ई फेंक ना जाए, ठीक है? ई ई फेंक नहीं जाए, पहले हमार बात सुनो। हाँ, बताओ। हमरे लड़के के जब बियाह होए ना, एका अपने पतोहू के हम देब। अरे सारे, जब नतोही के देक रहे ना, नया दिहे, ई पुरान कबाड़ फबाड़ ना दे के है। नाही, नया ना दिया, ठीक बा? ना बहा जाए। नाही, बहाए न जाए, ये पुराना हम देब, ठीक है, निशानी है हमरे ससुरारी के। हाँ, तो एका ले जाए के छते पर रखा, हमरे घरे में ना रखे के है। तोरे ना सहूर बा, ठीक बा, घरे कैसे सफाई कइ जात है, घरे में कौन चीज बेकार बा, कैसे फेंके के बा, चल हम बतावत ही। हाँ, चला। चला न, इतना बढ़िया बक्सा बा हवई। कबड़वा, कबड़वा। हे, तू ढेर के कबड़वा, कबड़वा जिन करा, समझा कि नाय? हम लक्ष्मी है घरे के, यही तो सबसे लड़ाई झगड़ा नाय करतई। अगर कुलच्छनी होइत ना, अब वहाँ तोरा मुड़े के एक बार बीन लेइत। चला भाई, कर दू। रानी, एकला चला तो। तू, स्वामी, तू। ससुरारी बस का तोका लेके चले। ठीक है, आवा। मंदिर बनाए देहे हऊ, अच्छे से पढ़ाई लिखाई करू, जहिया अब की पास होइ जाऊ। नाहीं त ना, अगर फेल होइ जाबू तो हम तोहार नाम साम कटाई देबै। ई जवन झोटा खोले हऊ, खुरखुरावत हऊ ना, दू चोटी बांध के जावा कर स्कूले। चला ठीक बाटे, का बरवा उचारत हऊ? चलो ठीक बा, ठीक, खाली लगाए हऊ, सहूर नाई ने। हे रानी। हाँ। एक काम कर, तू माइक पकड़ा। क्यों रे? हम बाबू के। केस पकड़ दे है, केस। तुसे चल, हम बता दे, आवा। आ जा। केस रे, हम अरे मोरी माई रे। सबसे फालतू चीज ना तुहिन दोनों जने यहाँ, ठीक है? सबसे बेकार जौन में जंग लाग बा, तुसे कौनो काम के नाई है। आई हमरे मेहरारू के बक्सा फेंकई। देखत बाटू बूढ़े, देखत बाटू, यही नाते इन्हन खियाई पियाई के इतना बड़ा करे रहे, बियाह शादी यही नाते करे रहे, अपनो दुइने के घूरे के द्वारे में बहाई ही। हम तो सोचे कौनो दिवाली के तोहफा लइया के दे, तो लइया के हमका से घूरे में बहावत है। ऐसी बड़ा तोहफा का चाहे, घरे में जौन सबसे ज्यादा गन्हौरा कचरा रहन ना, निकाल के लिया बाहरे फेंक दे। ए भगवान, ई दिन देखस पहले हम्मे उठाए काहे ना लिया, उठाए काहे ना अरे लिया। बुढ़ऊ, अगर तोहका उठाए लेई त हमार का होए? अरे तू नीचे ही परी रहा। अब सुन ल हमार बात, ध्यान सुनत जा। हाँ। अब दोनों जने सबसे रद्दी, सबसे बेकार चीज घरे में हाथ गया, अब तोहका से घरे में वापस ना आवे के बा। यहीं घूरे में बैठे रह जाए, तोहका से के टाइम टाइम सबसे खाना पहुँचाए देबै। ए बेटवा, हाँ। ढेर कबनो तीस मार खातिन समझा। अब हम तोहका दू जने उठाए के बहाव घूरे में, काहे कि जमीन, जायदाद, घर दुआर कुल तोहरे बाप के नामे बा, बाप के। हमसे ना तोरी सक नहीं, पुरान ना है, ठीक बा, हमसे नया चीज है अबे। केस नया चीज है सारे, तोहका हम बहाव। निकर हमरे घर में से, अब भाई, निकर, निकर, निकर। कहाँ घर में से बड़बे में बहरे ही? हाँ, तो यहीं बहरे रहा, घर में ना जाए के है। तू बस बैठे है। अरे रुकबा। बैठे। हाँ, ए रानी, सुबेरे से बुढ़ऊ काम करत है, पूरा जाला माला साफ करें, तोहका से काउ चाही, कितना खटउबा? नाही देखा, ये ना हमरे मेहरारू बक्सा फेंकत रहन, और हमरे मेहरारू कहतन काम करा। अब बताओ, घरे के लक्ष्मी आई काम करे? अरे सारे, तोहरे मेहरारू बक्सवा पुरान होइक बाटे, भंगार होइक बाटे, तबे ओके बहावत रहे। वो हमरे ससुरारी के पहले निशानी है, ठीक बा? तो सारे बहुत ससुरारी, ससुरारी, जाए के अपने ससुरारी में नेवासा लिख रहता ना। अरे जा, जाए दे बुढ़ऊ, जाए दे जी, न मारा, साल भर त्योहार एक दिन। कुछ ना है बूढ़ा, अपने से सरो घूरे में बहाई देस तू। ए, चला। ए, देखा सरवा, हमार तो एक बात ना सुनत बाटन, अपने से बुढ़ाई के बाटी, तब सरवा घूरे के द्वारे बहाई के चला गा। बुढ़ऊ डर लागत बा, कैसे घरे चलबा, कहूँ उन्हन मारे न लागई तब? अरे काऊ मरही, अगर मरही ना, बूढ़ा तू हमें जनतू ना है, यही दिवाली में बुलाउब 100 नंबर और दोनों जने के भेजब जेल हम। एक काम करे, तू जा घरे, उनका से संभारा, हम जाते अपने नैहरे। का कर तू नैहरे जाते हो, हैं? और का, हम उन्हन के मार थोड़ी साहब बुढ़ाई दाई। चला तू मुश्किल समय में छोड़ के जा। कि तो तू चला ससुरारी। ना ससुरारी फसुरारी हम ना जाबे, हम लड़ब एहन से लड़ब। जा ठीक बा, जैसे न होए फोन करके बताए तब हम चली जाबे ने।